भैया रे नमस्ते। तो भैया, आप सब जने के हमरे यूट्यूब चैनल में स्वागत है। तो भाई, जैसे कि जानत हा, ढेर जने आजो ऐसे हैं जे अपने गदेला का बहुत शासन में रखत हैं। शासन में रखा ठीक है, कौनो दिक्कत नहीं ना। गदेला का वैसे शासन में रखइन के चाही, लेकिन जौन बहुत ज़्यादा शासन में रखत ही, ई चीज़ गलत है। काहे कि सब जने जानत है कि ज़रूरत से ज़्यादा कौनो भी चीज़ होए, वो नुकसान करत है, चाहे जौन चीज़ होए। जैसे मान ला, फॉर एग्जांपल कि तू खाना खाए लेहा और ज़रूरत से ज़्यादा खाए लेहा, खाए के चाही पेटे भे, तो तू इतना खाए लेहा कि गटई तक होइ गया है, तो का होई? कुछ देर में पलटी होए लागी, परेशान होइ जाबे, पेट खराब होइ जाई, पेट पिराए लागी, तो बहुत सारी दिक्कत आइ जाई। तो यही हिसाब से, मतलब, गदेलो का अगर जैसे शासन रखबे, बहुत ज़्यादा दबाव में रखबे, तो वो नुकसान करी। तो भैया, हम चाहित है कि, मतलब, अपने गदेला का शासन रखा, लेकिन बस जितना ज़रूरत बाटे, एकदम दबाए के रखबे। तो हम तोका भैया आपन बात बतावत है कि हमहू, मतलब, हमरे बाबू बहुत हमका शासन में रखत रहेन, इतना शासन में रखत रहेन कि जान ल्या, उन्हीं के शासन के वजह से आज हम बहुत पीछे होइ गए बाटे। भाई, जौन है छोटवार रहे, कहूँ आवे जाए न दें, कहाँ, मतलब, घरे में हमेशा बैठा रहा। घर के काम जैसे बहुत यार ढेर काम ऐसे करावत हैं, जौन कि, मतलब, लड़का उड़का बहुते कम करत ही। अब जैसे कंडी तक का, मतलब, कंडी उंडी खुदो सोचा कि लड़का उड़का कहाँ रखा थी कंडी उंडी। तो भैया, हम जौन है कंडी तक का, मतलब, रखवावत हैं बाबू हरे हमरे। तो यह कंडीशन रहन, तो आज जान ले कि, मतलब, वही माहौल में ढल गया बाटे, तो कौनो चीज़ के आज़ादी नहीं मिली है। तो भैया, हम तो कही था कि गदेलन से मिल के रहा, हियन तक का जौन जैसे ट्रेंडिंग में जौन चीज़ चलत रहा है, तो गदेलन से, मतलब, गदेलन का उ चीज़ बतावा, उ चीज़ देखावा, उ चीज़ सुनावा, ट्रेंडिंग वाला चीज़ जौन उनके भविष्य के लिए अच्छा रहे। अब भैया, घरे से के ऊपरी कंडा रखोब्या, खेत गोड़वोब्या, तो उनके जिंदगी खराब होइ जाई। तो हमारा यह कहना है भैया आप सब जने से कि गदेला का शासन में रखा, लेकिन बहुत ज़्यादा शासन में ना रखा। अगर उनके अंदर कौनो चीज़ करे के इच्छा बाटे, तो उनका करे द्या, काहे कि जौन चीज़ अगर इच्छा से करिए ना, तो वह कामयाबी ओहमा पाई जइहें। और सोचा, हम अपने मर्जी से अपन हुकुम चलाई, हम जौन कही उ करें, तो इस तरह में गदेला गड़बड़ाई जात ही। तो भैया, अगर उनके जैसे कौनो चीज़ करे के इच्छा बा, अगर उ जायज़ है, तो उनका करे द्या, अगर गलत है, तो ओका तरीके से समझावा, उनका मना करा, लेकिन अगर जायज़ है, तो भैया करे द्या। गदेला का भविष्य ना खराब करा। तो भैया, आप सबने से हम इहे कहे चाहते हैं। तो आज के वीडियो में बस इतने, बाकी फिर नेक्स्ट वीडियो में मिलब।